यार भैया, होली लिचकानी है हो। कब है होली ये? अरे यार, 6-7 दिन रह गई बा यार भैया, होलिया जलावे बरे कुछ व्यवस्था कीन जाए, लकड़ी उपरी कंडी जौन कुछ मिले धरा जाए, इकट्ठा कीन जाए, नहीं यार का एक दिन में व्यवस्था हो जाए का यार? नहीं, नहीं, सही कहा था यार। अब देखा समय बहुत कम ही है भाई, चला फिर ओका इकट्ठा करा जाए बरे कि अब तो समय ढेर कम हो गया ना, एक महीना पहले से देखा था सब बटोरा जाता। यार भैया, पहले बाबा दादा के जमाना में एक महीना से पहले से व्यवस्था होत रही। तो फिर ऐसे सब नान नान रहे, सब करा जाता। हाँ? लैली कुल्हरी यही लेके चली। नहीं यार भैया, ले ले यार, चला यार, नहीं तो सब कैसे होए यार व्यवस्था लकड़ी खकड़ी के यार। नहीं, चला, चला, चला यार। कुल्हरी ले लिया। नहीं, ले ले भैया। कुल्हरी ले ले ही। हाँ भाई। ले ले ही, चलाओ चली। तुरंत काट कूट के। चलो सर। ओका सब इकट्ठा करा जाए यार, नहीं यार। हाँ यार। चला आज काट के कुछ इकट्ठा कर लीन जाए, बाकी फिर ले आवा जे बिहान काट के। ना? हाँ, हाँ। यार, ताई लेट होइ गया, नहीं ताई कुछ इकट्ठा कर लेके रहा। अरे चला, अब लेट हो जावा गा है, कौनो बात नहीं न यार भैया। और चला, अब कुछ भा नहीं न, रात दिन जब समय मिले इकट्ठा करे के है, लगावे के है यार, नहीं तो फिर कैसे जलावा जाए यार? अरे, अब 3-4 दिन समय बची है। अरे, तो अब कैसे तो इकट्ठा करें के पड़े ना। देखा जाए। चला, कौनो बात नहीं, समय चला, ठीक है, देखा जाएगा, काट के आज कुछ। यार, एक पेड़ जानता है? जानता हो? यार, ये पेड़ यार झुरान है। हाँ, तो यार, ये काट लीन जाए यार भैया। एका सारे का आज काट देवा जाए, एका काट के एका धइ दीन जाए, जहाँ जलावा जात हर साल। हाँ। हाँ, काट देवा, अपन अटे कौनो पूछे का है? मारा चार कुल्हरी, चार के। मार, चार कुल्हरी मारा गिर जाए यार। काट दे। हाँ यार, होली को काम आए, वो का कहते हो, थोक काम आए, लकड़ी के काम आए, रोटी के यार, का काटे के परबे करे का, काटे बिना लकड़ी कहाँ से? काट ले सर, चढ़े ना पड़े। चला, वो वाला पेड़ तो काट डाला गा है। हाँ। एक पेड़ हो गया है। हाँ, हाँ। चला, काट डार सारा वो काट लेवा जाए। हाँ। फिर समझियो तो पाई समझो हुई है। हाँ, हाँ। फिर देखा जे कल काटा जी। हाँ। हाँ? अरे, अब 7 दिन के समय है, अच्छा दिन काट पीट के इकट्ठा करे के है यार। वह तो नहीं तो। हाँ, नहीं तो यार, कहाँ से होलिका जले? होली कहाँ से जले यार, काट ले यार, होली। ये जोन डरिया है, मुँह कुकरिया काट ले। ये देखा, डार बाहर। हाँ, काट ले, काट ले, काट ले, हे भाई। ना? एका काट ले, एका काट ले। हाँ, पेड़ो निकल जाए, बाद में सार साफ हो जाए, ऊपर निकल जाए, काट ले, मुझे डार काट पावा। हाँ, काट ले। काट ले। चला, ले चलो। ले चला के रख दी जाए। चलिए, दूसर काम देख ली, समझ में बची है, नहीं तो ना? हाँ। चला, निकल, चला, यहीं पहुँच गया ही, रखी दी ना। अरे ससुरी यार, ये कुल घास हो गया है, चले में बड़ा अटपटा है। चला, कहीं लगा देंगे, जानता है, यही सरपते पे ना? हाँ। ये सरपते पे रखा तो। यही ठीक रहे, तो गांजा जे कला लाए। ना? एक काम करा ना, एमा कंडियो लागत है। चला यार, घर दिखाता है कि घर हम मांगा जाए। मांगे ना मिले, जला कतो मार दीन जाए। जानता है? हाँ। यही बा, मड़ही मावा। चला मार दीन जाए। आवा चुपके, आवा जाए। जानता है? हाँ यार। कंडी धरी बा। हाँ यार। आ चुप्पे एकर लइके वो। हाँ यार। हाँ। चाहिए ना, पाँच ही ना? पाँच ही यार, तीन। पाँच ही ले, चुप्पे बस निकल चला जाए। नहीं, तू दो ठी तू ले ले। दो ठी ले ले, तीन ले ले। तीन ठी हम ले लिए। चल। हाँ यार, चला यार। नहीं, आ गई है यार, ये का यार, अब हम मर। ए, रुका। का भाव? हमारे मड़हिया में का करत रहा है? अरे यार, ये यार भैया, होली कान यहाँ कंडी लेत रहे और का? रंडी लेत है यार। अरे यार, हाँ तो यार। हमार कंडी लइ जाता, हमन के रंडी कहत हा। अरे एका एका कहत ही यार, होलैया में कंडी रंडी दूनो लागत ही यार भाई। का करी यार, का बिगड़ता है? हम कहे, हमार कंडी लइ, हमसे मांग ना सके, हाँ? अरे यार, हम सोचे मांगबे तो ना देबे। मांगबे तो ना देबे। एक बार हम सोचे कि जाई ले ली। मार देहा ननकवा का हमरे तू। तो का करी, का लइ जाई कि नहीं? लइ जा दे यार। नहीं, हमार कंडिया, हम ना लइ जा देब। अरे यार, वो लइया सबके लागत है का, हमारे अकेले ने? हम ना लइ जा देब ना, बस। यार, अब का तू ना हुआ मालू भूंजे का? नहीं। मालू भूंजे ना हुआ, बल्ला ना लगबे लगावे घरे में। नहीं, हमार कंडी रखा बस। चल रखा। तू नहीं पाथे रहे। हमारे ना का पाथे अरे, हम पूछे रहे यार, तोरे घर में पूछे। पूछे रहे। कैसे पूछा?